जौन है खाद छीटे के बाटे, लेकिन अबे खाद में एमा 5-6 दिन अबे बारिश होइ जाई तब छीटे लायक होई। बेमतलब के परेशान करे के जौन है कइ देहेन। अब साला सुबह टाइम नहीं मिली कि चला आई, अब इतनी समय अउबो भय, जौन है एमा देखत है 5-6 दिन बाद जरूरत पड़ी खाद छोड़े के। अब चलत है घरे वालन के बताइ देब कि तू लोग बेमतलब का काम हमसे न करावा करा, जौन काम के बात रहा करा, उहे बात करा करा। प्रेमी भैया, राधे राधे, राधे राधे। आओ भैया, का हाल है? आओ, ठीक ठाक है माने। आओ भैया, कहाँ हियाँ आए रहे? अरे भाई, बताएन कि जौन है जाए के देखा, धाने में कुछ खाद छीटे लायक भई है, लेकिन अबे हरियर है, 5-6 दिन अबे नहीं है डाले बहुत लायक। खेती में आप परेशान भया जीवन में भाई साहब, का बनाई पाया बतावा, आधी जिंदगी गुजर गए। हमका देखा, देखा ता 1 से लेके 10 तक, 12 तक फास्ट फास्ट, केहू का आगे जाए नहीं दीन भाई। अभी गाँव में हमका लल्लू पंजू समझें, हम का केहू से कम है का? ऐसा है यार, राजा पुरखा ही बताएन। हाँ। पहले कहानी एक ठे घाक कहत रहेन। हाँ। उत्तम खेती मध्यम बान, हाँ। और निकृष्ट चाकरी भीख निदान। बताएन नौकरी वोकरी सब भीख के निदान है। अरे, ई सब बहुत बेकार चीज है, बिजनेस उजनेस। अरे, तो हमार तो पुरखा पुरनिया का कही पाएन, अबो देखत है वह एक तल्ला घर दुई तल्ला बनवाए न पाया। अरे, सिस्टम से काम करा प्रेमी जी, तब आगे विकास होई कि। चला भाई, आप हमार परम मित्र है, हाँ। आप थोड़ा सा सुझाव देबे तो वही अनुसार काम करब। और का? अब आपके अनुभव है, कुछ हम पूछब, आप बताया तो जान लेब कि आपको जानकारी हमसे ज्यादा है। का बहुत अनुभव है। हाँ, बतावा। आप ही जान ल्या। हाँ। अगर सिस्टम से काम करब्या, हाँ। तो एक दिन तोहार सारा सपना पूरा होइ जाई। हमें खेते में लाग रहब्या, कुछ न होई भाई। मर मराई के वही। सिस्टमवा कुछ बतावा, तब समझी हम कि कैसे करे का है। अरे, सिस्टमवा तो बहुत है भैया। हाँ। हाँ, आप जान ले, जौने सिस्टम काम करब्या। एक आध दो ठी बतावा तनी सिस्टम जानी। अब जैसे सिस्टम ही है, अब खेती बाड़ी के चक्कर छोड़ा। हाँ। एहमा कुछ नहीं बा। हाँ। आप जान ला, कहूँ जायु के भवा 10-20 हजार अगर हेरे लगबे त ना पउबे। हाँ। ई खेती में लगावा, फिर वही मुँह करा। हाँ, हाँ। ऐसे अच्छा कौनो ऐसा बिजनेस कीन जाए कि कुछ सपना आगे बढ़े ना, पूरा हो। तो हम जौन कही आप उतना करबे। हाँ, बतावा भाई, हाँ। पूछत ही। आप ऐसा करा भैया, हाँ। कि ऊ काम करा जैसे सब्जी मंडी चला जाए, हाँ। इकट्ठा किसान सुबेरे पहुँच चला जाए तड़के, बढ़िया किसान के जौन है ले लीन जाए सब्जी। हाँ। और ओका लेके ओकरे बाद 1-2 घंटा में हम तो दुगुना तिगुना कमाए सकी थी। बहुत सही। सारा दिन बैठे के नहीं बा। सही कहा था। हाँ। ई बात हमरे समझ में आए कि बिजनेस वाला काम ऐसा है, हाँ। कि एनहन में देखत है सबेरे संझा बे या एनहन में काम करे है, देख ले। हाँ, देख ले। हाँ। देखत तो है, याद नहीं बा। जौन है, एहमा काम करे के बाद तुरंत खरीदा थे, बेच ले थे, उनका 500-1000, हाँ, मिल जात है। अब एहमा पता लाग, हमरे में कहूँ रोग लाग गा, हाँ। कहूँ मजूरी दिए के बा, कहूँ आधा पैसा, आधे ज्यादा यही में खर्चा हो जात। वही बतियत कहत है ना भैया, सिस्टम से काम कर जाए। बिना लगाए ओहमा है, तत्काल पैसा बा। तत्काल मिल जाए, 1-2 घंटा और भी काम कर सकते हो आप। हाँ। है ना? अच्छा, ई बतावा, ज्ञान तो तोहरे पास बहुत है भैया। यही है भैया। एक आध दो ठे प्रश्न पूछी, बतउब्या? बिल्कुल बताओ भाई। ई बतावा। हाँ। कि आमे में, हाँ, कई प्रकार के फल फरत है? आमे में कई प्रकार का फल? हाँ। आमे में कई प्रकार का फल। हाँ। आमे में भैया एक ही ठी उहे आम फरत है, और कौन फरत? यह बताया कि हमार केहू इंटरव्यू में केहू जौन है टक्कर नहीं लिहे। हाँ, तो नहीं ले पास हमरे जान में अब तक। हमरे बाबा रहें। हाँ। तो ढेर जने उनके लगे आवें तो कहें हम ई पढ़े अहे, ऊ पढ़े अहे। हाँ, तो कहें बच्चा हम पूछी एक प्रश्न बतउब्या? हाँ। तो कहें ला पूछा, तो इस तरह ऐसे बतावें, देखा। हाँ। ऐसे, ऐसे। कहें बतावा ई का आया? हाँ। तो केहू कहे वक्र रेखा आया, केहू कहे कुछ आटे। हाँ। तो कहें ई आटे बर्द मुताव, जब बरधा चलत रहत ही, हाँ, तो पेशाब करत ही, तो ऐसे, ऐसे। तो वही तरह हम भैया देहाती मनई है, तोहसे पूछे कि कई प्रकार के, तो तू कहत है आमे अकेल जानत है। अबे उहे किताबी अकेल के ज्ञान है। अब ई वाली पढ़ाई तो हमका मास्टर पढ़उबे ना भइन भाई। जे 100 पढ़ा, हाँ, ना एक कढ़ा। अच्छा, आप ही बतावा, आमे में कई प्रकार के फल भाई फरत है? आमे में चार प्रकार के फल फरत है। अच्छा। हाँ। जब फुलात है, हाँ, तो ओकरे बाद ओहमा टिकोरा लागत। हाँ भैया, ई बात तो सही कहत हा। आ टिकोरा के बाद तनी से जब बाढ़ जात है, हाँ, तो कच्चा आम में आवत, ओका दाली ओली में डावे लागत। आ जलियाए जात त खटाई ओटाई में काम आवत। हाँ। आ वही में जौने में चोट लाग जात है, कोपर होत है, जेका कहत ही जौन है कोयल। कोयल। हाँ। तीन होइ गया। हाँ। आ वही में जब पाक जात त पक्का आम होइ जात। ई तो चार प्रकार का होइ गया। चार प्रकार के एक पौधा में। ई बात तो सही। बतावा। हाँ भैया। कौन चिड़िया या, हाँ, कि जौन तीन प्रकार के चलत? खटकोड़ा का? हत तोहार भला। हाँ। इहे बताया कि हम बहुत पढ़े है, यही बरे कहे कि पहले कम से कम गंवाई पढ़ाई पढ़ा, ओहमा और ज्ञान है। अब भैया, ई दूसरे सिस्टम में हम चलत रहे, अब आप दूसरे सिस्टम में आप जीवन गुजारे हा। अब बताई देई। हाँ। मनुष्य चिड़िया एक ऐसी चिड़िया होत है कि बचपन में ऐसे ऐसे चलत। अच्छा, अच्छा। परे परे देखे है ना, हाँ, तू चार गोड़े से चलत। हाँ। बचपन में। हाँ। और जब जवान होत है, तनी से बड़ा होत है, तो दुई गोड़े से चले लागत। उछल उछल के। हाँ, जब दुई गोड़े से चले लागत है, हाँ, तो जब आउ बुढ़ाई आ जात, तो एक ठी ठेघनी पाए जात। हाँ। कुबरे कुबरे चलत है, तो ओका तीन गोड़े से हो जात। तीन गोड़े। तो सोचा कि एक चिड़िया तीन प्रकार से चलत कि नहीं चलत? का यार, हमहीं ना पता कि अपने आप का सोचत रहे हम लाट साहेब भाई, भगवान, आप तो हमहू से ज्यादा एकदम हुआ है। बतावा, हम सिस्टम बतावे चले रहे, हम खुदे हमार सिस्टम नहीं ठीक है। अबे हमका बहुत कुछ सीखे पढ़े के पड़ी भाई। भैया, गंवाई ज्ञान अलग होत है, हाँ, और किताबी वाला ज्ञान अलग होत है, समझत है? सही कहा था। किताबी भाई। में इंजीनियर जौन घर बना बा, देखत है ना, सामने देखात है। हाँ, हाँ, उ वाला। उ कागजे में बनाई देई, हाँ, लेकिन ओका अगर करनी वसूली पकड़ाई दिया, हाँ, तो ओकरे बस काहे बनाई देई का? ना बना ही ना। कागजे में बनाई देई, हाँ, ऐसे बढ़िया। बनाई दी, हाँ, हाँ। लेकिन ओसे बनाई पाई? नहीं, नहीं भाई, ना बनाई पाए, पर वो सिस्टम में है ही नहीं। बकना अलग चीज है, हाँ। कर्म करना अलग चीज है, हाँ। तो कह के देखाव अलग चीज है, बक्कई तो दुनिया बक्कत है। अब दुनिया बक्कत यह है कि हाँ, कि हम यही हुआ है, ई करी थी। हाँ। ठीक है। अच्छा का भैया? हाँ, बतावा। अब आप इतना हमका ज्ञान देहा, ऐसे आप ही तीरा हमसे एक जने प्रश्न पूछे रहन, पूछी बतइही। हाँ, पूछा, पूछा। अरे, जौन चीज बतावे लाए रही, हाँ, यार, आपसी मनई तोहका न बताऊ। यही तीरा प्रश्न वही है भैया, हमरे, हाँ, पल्ले नहीं पड़ा, हम बहुत ओका 2 दिन सोचे। हाँ। ससुर हमरे समझ में नहीं आए। हाँ। उनके प्रश्न रहन भैया। हाँ। का पूछे? कि कागा विष्ठा जो नहवावे, हाँ। त्रिनेत्र फल खाए, हाँ। पर नारी जो हाथ फेरे, हाँ, ओके बैकुंठ होइ जाए। हाँ। एकै अर्थवा हमरे पल्ले नहीं पड़ा भाई। अरे, एकै अर्थ एकदम बिल्कुल सरल है। हाँ, समझे के फेर है। बतावें। जैसे दुनिया के रीत अलग ही है, हाँ। और प्रभु के सिस्टम अलग है। बहुत फर्क है। हियाँ के जौन है आदमी जैसे, हाँ, साजन बनाए लेहन, हियाँ के नकली रिश्ता, हाँ, लेकिन दुनिया के मालिक एक ही है, यानी कहे के मतलब। हाँ। दू तो नहीं ने। नहीं, एक ही है। लेकिन माने वाले अनेक तरीके का है। हाँ, हाँ। तो अर्थवा एक ही है, अच्छा, लेकिन केहू हमा कुछ और जोड़ देहे बा, केहू कम कई देहे बा, ओका तनी से इधर उधर कई देहे हैं। एक ही अर्थ ही है। हाँ। कागा विष्ठा जो नहवावे। हाँ। कागा विष्ठा, जब कौवा जो है खा के टट्टी करता है तो पीपल का पौधा जामता है। तो पीपल के पौधे पे अगर जल चढ़ाओगे, तो ओहमा कहत ही पत्ता पत्ता देवता के बास रहत, हर पत्ते में। और जड़ में बास रहत, तना में दूसरे पूरे देवता के बास रहत है। पीपल में। हाँ, तो जो जल चढ़ावत हो, ओके लाभ पावत है। हाँ। ओकरे बाद तीन नेत्र फल खाए, हाँ। यानी जो बेल पत्र का तीन पत्ते वाला खाता है, हाँ, पत्ती, हाँ। बेल पत्र, हाँ, हाँ। वो शंकर जी के माना गा है, अच्छा। ओका चढ़ावत है। ओका खाब्या, ओके लाभव मिली, श्रद्धा बाढ़ी, प्रभु के प्रति आत्मशक्ति बाढ़ी ओकरे साथे आपका। यहू तक ठीक है, हाँ। लेकिन ई नहीं समझ में आवत कि पर नारी के ऊपर हाथ फेरा तो बैकुंठ होइ जाए। पर नारी बताए हैं बच्चा, तुलसी का जौन है माला, अच्छा। तुलसी के माला के ऊपर ऐसे ऐसे हाथ फेरबे, हाँ। अंदरइ आवइ द्या, जितने संत हैं सब अंदरइ आवइ द्या, बाहर केहू नहीं करत कि जा एक चवन्नी। नहीं, नहीं। यह दुनिया में सब अंदरइ आवइ द्या। तो जे पर नारी पे ऐसे हाथ फेरे ओह पे, हाँ। वही के बैकुंठ होत। अब हम सोचे दूसरे के मेहरारू के ऊपर हाथ फेरा तो बैकुंठ होइ जाए। अरे बैकुंठ नहीं, ओहमा ये आशीर्वाद मिलत है जूता चप्पल गाड़ी के। अरे मोर भैया। हियाँ के बैकुंठ मिली, हुआँ के नहीं। हम अपने आप को ज्ञाते समझत रहे, भले भाई आप मिल गया जौन है। हाँ, काफी बुद्धि ज्ञान मिला, बतावा ला, अबे तक हम ये का यार, तू लोग पंचौरा करता है? हाँ, का अब का पंचौरा करता है? अब इनसे मिला, हम आप इतना ज्ञान के बात करते हैं, इनका पंचौरा समझ में आवा। पंचौरा है ना, हम जब बतौबे तब तो हम जानब ना। तो पहले यह सोचे के रहन कि हाँ, का होता है, तबे बतौते हैं। अरे तो पूछ लीन पंचौरे का, बतावा। गाँव के मनई जितने हैं, हाँ भगवान। दो ही बात सोचत है। हाँ। या ते बतलात होही केहू को जौन है कि फलनिया कैसे बा, ढमकवा के बेटवा कैसे है, ओकर बिटिया कैसे है, ई समझत है। हाँ। या ते समझत कि सारे कौनो और स्कीम बनावत है, स्कीम बनावत है, संझा वाली। कुछ प्लान करता है। प्लान। तो इनके समझ में ओसे ज्यादा ना आई, थोड़ी समझत है कि ये लोग राम नामी में घुसा है, यानी प्रभु के चर्चा करता है। कुल मिला के संगत का असर होत भगवान, अब इनके संगत अब वही में जैसे पला है, अब दिमाग वही में जाई। वही कहाँ कानी रहे खोज जाए, छिनार रहे टोक जाए, अब वही बात है, नहु का है। अर्थ समझे? या झूठे कहता है, हाँ। चलो, ठीक।